अरे यार, एक तो वीडियो साला इतना स्लो आवाज के कर राखत है कि सुनाई नहीं पड़त है का जनी को मर। थोड़ा ऊंचा आवाज में राखे बोले तो ठीको रहे कुछ। जय राम काका, काका जय राम। हराम के नाई खाई त हराम हराम के ना कहो, समझ में आवा? अरे यार, हराम के नाई कहने, काका जय राम। जय राम, जय राम। अब काका कहाँ से कहत हो? हाँ? मारत का है यार, इतना तेज मार दे यार। तो काका कौनी ओर से तुम्हें देखाए थे, मारब काहे ना? हाँ? अरे तो काका कह दियन तो बिलाई गयो। का भवा? बिल्ली आई गए? बिल्ली आई ना, ये काका कह दियन तो बिलाई गयो। अरे बिलाई नाई गए, लेकिन हमार बेइज्जती नाई होत है। अरे यार, ई लागे तो कम सुनत है का यार? अच्छा ये बताओ। एक तो यार, वहाँ आवाज ये नाई सुनाई पड़त। बहिर हो, सनकहा हो तब सुनाई पड़ी। केकर सनकहा है? तू सनकहा हो। ए, देखो जबान संभाल के निकारो, गाली ना बक्का करो हमरे आगे, समझ में आवा? गाली ना बक्की था काका यार, मजाक करित बाटे हम। का कहो? चाचा, चाचा, अंकल। चाचा न कहा करो यार, कहते एक जबान। अच्छा काका, ये बताओ, मैं भड़रिया जाए के है। एक तमाचा परी पर भड़ुआ उड़ुआ कहो तो समझ में आवा? अरे दादा, भड़ुआ कब कहन बाटे हम यार? अबे क्या है भड़ुआ? अरे, अरे, ना। निहायत का जनी कहाँ पागल आई जात है। भड़ुआ नाई कहन बाटे। तब का भड़ुआ कहे है? कहना भड़रिया जाए के है। अच्छा, भड़रिया जाए के है। हाँ, भड़रिया। तो शुद्ध बोला करो, भड़ुआ सड़ुआ काहे कहत हो? भैया, हम भड़ुआ कहबे नहीं केने, हम कहने भड़रिया जाए के। कम सुनाई पड़त है का, बहिर हो? ना, हम बहिर वहिर ना हन। तब काहे तू भड़ुआ सुन लियो? तो वैसे कहे भाई तू भड़ुआ, तो हम सुनबे केहेन भाई। अरे भैया, हम भड़रिया कहना। अच्छा बताओ, भड़रिया जाए के तो कैसे कहीं जाई? रास्ता भड़रिया गवा है? रस्तवा तो कुल भड़रिया के जात है, लेकिन थोड़ा घूम घाम के गए होई। तो कौन मेर जाए, बताए, मैं बताई दो काका। सीधा जाओ, और कौन मेर जाबो? अच्छा, सीधा कहाँ चला जाए? वहाँ गढ़ा है, गढ़ा हम कूद जाई? का भाई? अरे यार, ये तक तो सुन नहीं पाओ सकते यार, ऐसे बतवाई कौन? अरे साड़ वाड़ ऐसी ना है यार। साड़ क्या कहा है यार? अबे कह बा साड़ वाड़ ऐसी है। अरे यार, हम तो लागे तो पगला जाब यार, पता नहीं का करे, हमें भड़रिया भेज दी। ऐसी बोलो, का कहत हो? अरे हमें नेवता लेके जाए रहा है, जिनके क्या मरनी पड़ा है ना। नेउला, अच्छा, नेउरा का काट दीस है। अरे यार, नेउरा का नाई काट दीस यार, हमें कहते नेवता है। नेवता क्यों मर गए है का? हाँ, एक जने एक्सपायर हो गए हैं परसों। हाँ। तो उन्हीं के ले जाके नेवता दिया, हमार नात बात हुआ तो बहुत दिन बाद जाई तो रास्ता ना याद है हमें। अच्छा भाई, हाँ। समझ पाए, रास्ता तू पूछत हवा? हाँ, रास्ता पूछित है तो हाँ। कैसे कहीं जाई? भड़रिया जाए के है। फिर कहीं भड़ुआ? अरे यार, भड़ुआ नाई कहने यार, कहने भड़रिया जाए के बात है। तो आराम से कहा करो, भड़ुआ उड़ुआ ना कहा करो, भड़रिया कहो, शुद्ध से कहो भड़रिया। अरे भड़ुआ यार, कहा थो? अरे काका तोरे आगे हाथ जोड़े थे। एक तमाचा परी काका कहो भर ना। काका नाई कहने, हम कहने कि रस्तवा बताई जो चला जाई हम। जाओ यार, रस्तवा का है, हटो, हम यहाँ मोबाइल देखी थे। अरे ऐसा कैसे, ऐसे चला जाए? तो हमें बताई दो, सही ढंग से बताई दो, चला जाई तो आराम से तोहरो। ये रस्तवा गवा है ना? हाँ। सीधे गवा है। सीधे? हाँ। हाँ। तो? ओकरे बाद दाहिने घूमे के है। ऐसे? हाँ, ऐसे घूमे के है। तो ऐसे घूम के ऐसे? अरे का मर गटैया तूर देबो? गटैया ना, मतलब ऐसे तो घूम के जाए के है। हमरे मुड़ा घूम के जाबो तू? ना, मतलब ऐसा करे ना तो लाग गए है, वो फिर लाग गए यार, गलती हो गया। तू यार कहाँ से बदतमीज आई गयो इतना यार? बदतमीज ना हन हम। अच्छा, यहाँ पागल देखात है। अच्छा काका, रस्तवा मारो गोली। ये बताओ, बियाह शादी का बा, बोली ना मारो, समझ में आवा? बोली कब कहन है, कहने गोली मारो यार। केका गोली मारी रे? हाँ? दादा। केका गोली मारी? हमको गोली मारा दिखाई थे? हाँ? बहिर हो यार। के है अहिर है? अरे यार, एका कुछ कहो। अहिर हो? हम अहिर ना होई यार, हम चौरसिया होई। का हो? पौरसिया? चौरसिया, पान लगावे वाले चौरसिया। अच्छा, त जाओ चूना लगाओ, कहो हमें का चूना लगावा आए हो? अरे तोहरे चूना लगावे ना आयन है यार। अभी कहा था चूना लगावे आयन है? अरे हम कहने हम होई चूना लगावे वाले चौरसिया जात होई, चौरसिया जात। अच्छा, पान लगावे वाले। हाँ, हाँ। तब ऐसे कहो, कहा था चूना लगावे वाले, ऐसे अरे का हम बताओ तुमका का करे चूना लगाए? अच्छा, ये बताओ, बियाह शादी भवा है ता? तो बहिरे को सुनता ही रहा है, का कहा कुछ दूसरा सुना तो। ए बहिरा। गयो ना तू? तो रास्ता बतइबा तब तो जाब भैया। अरे यार, कहे ना ऐसे जाओ ही। हाँ। हाँ। ऐसे? हाँ। तो ऐसा कहाँ चला जाई? अगवा जाबो तो सीधे रस्तवा गए है। अच्छा, भड़रिया गवा है? फिर कहीं भड़ुआ हो? भड़ुआ ना यार। हट! हमार मोटरसाइकिल काहे तुरत ही, हैं? ये हमरा कहते ही पटक के अपन जान दे दी। का दे दी? आम दे दी? अरे यार, आम ना यार, जान दइ दी अपन यार, अरे तो, अरे मेरे काटे नोच, नोच, हमरे कपड़ा वपड़ा। का बा, खजुली होता, उत्तर रहो, दूर रहो, दूर रहो। खजुली रहा है तो खजुली वाले से बहुत दूर रहते भैया, खजुली तुरंत होइ जाता है छुए से। अरे मर गए है तो दुख के बात है, काहे रोवत हो भैया? मर गए है तो दुख के बात तो है ही है। अरे वो का करती, हम नाहीं रोइत है यार। आय? वो का करती, हम नाहीं रोइत है। केका खर तू रोवत हो? अरे यार, जौन तू पगलुआ हो 12 घंटा से, कहो कुछ दूसर, सुनत हो कुछ दूसर। का हुआ? यार, कहाँ से कहाँ पागल आए जाते। एक तो ई साला पाती बाती ही घुरेसे देते मुँह मा। हटो बताई, हम जाई अपने रास्ता। बैठा आराम करत रहन। जा भैया, हे। आए तो तोरे आगे हाथ जोड़े, सही बताई दो, यह सीधे गवा है। हाथ जोड़त हो, गोड़े वोड़े ना गिरो, हम भगवान ना होई, समझ में आवा? भगवान, हम तोका कब कहन भगवान बहिर सना का? भाई, हाथ जोड़त हो। हम कही थे चाचा रस्ता बताई दो, चला जाई हम। चाचा कैसे दिखाई थे तुम्हारे? ना दाढ़ी ना मोछ, चाचा कहाँ दिखाई थे? हैं? अच्छा, तू नाबालिग लड़का हो बस। का हन गाली? गाली नाबालिग। नाबालिग? हाँ। कौनी वो नाबालिग हन? हाँ? अब तो यार जवान हो। जवान ना हन तो जवान तो होई थे, जवानी तो चढ़ा है। छोटू हो, छोटू घर रहबो। का बे मोटू हन? मोटू ना, छोटू। कौनी ओर छोट हमार है? अरे का देखत देख नाप लियो कितना बड़ा हो। अरे तो हमार सब कुछ बड़ा है, हाथ गोड़ पर सब कुछ बड़ा है। बस खाली यह बनाई बड़ा है। का भाई? हाइटिए ना खाली बड़ा है। तो हाइटिए से कौन काम है ओकर? तो चाचा रस्ता बताई दो, हम चला जाए भड़रिया हमें। या कंटा परी चाचा कहो तो भैया कह सकत हो, चाचा नहीं कह सकत हो। अच्छा तू एक बार काम करो, हमें नए नगर का रस्ता बताई दो, हम नए नगर चला जाए। का भाई? नए नगर। ई नए नगर का करबो जाए के? तू कहा तो भड़रिया जाए का। तो नए नगर से हम कहूँ पूछ लेबे यार, नए नगर तो बताई दो, चला जाई। अच्छा, नए नगर जाए के है तो जाबो, ऐसे जाबो तो बाएं घूम जाओ। ऐसे का? ओ, सॉरी, फिर लाग गए, गलती होइ गई, गलती होइ गई, लाग। कौन मेर लाग जात है, हाँ? अब लाग गए तो का करी? कौन मेर हरदम लाग जात है? अरे यार, हम पूछबे ना करब यार, बहिर सनाका मनई से नहीं यार, रस्ता पूछब। पता नहीं कहाँ सन कहाँ। बहिर हो, बहल्ला हो। गरियाक ना जाओ, ना मारब, कनपटिया फूट जाए। मारब, चपटा हो जाए मुँह तोहार। काव कहा थे ससुर, समझे में नहीं आवत है वो। काज नहीं काव बड़बड़ा के चला गवा।